और जानता हमसे काउ कहत है? काउ कहत है? कहत है, ओसे पगला भिखमंगा जौन है बियाह जिन करा, हमसे बियाह करबू खुश रहबू, ओसे बियाह करबू जिंदगी भर दुखी रहबू। कहो। नाही, इस कुल नाही बोले ही हम। ई कुल नाही बोले है? ओको देखी, मैं देखे चप्पलवा गंदा हो गया। का माई, पानी चलाई दी का? पानी भरे बाटी। अरे आधे भरे, पूरा फुल कई देई। अरे गोड़े हाथ धोए बा, नहाए थोड़िन बा। खाना वाना खाओ कि नाही अबई? खाना खाए यही। खाई लू हो? हाँ। माई, तोहे कुछ बतावे के रहन हा। हाँ, बोल। लेकिन कैसे बताई, मेरे शर्म लागत है। पैसे लेबे? पैसा ना चाही। हाँ, तो बताओ ना। उ जौन भैया के दोस्त भिखरिया बा ना, हाँ। हम ओसे बहुत ज्यादा प्यार करी, तो ओसे बियाह करे चाहत हई। तै पगलाई गए है का एकदम से? का भवा? का रे, उ तोरे भैया के दोस्त है, तो उहो तोर भाइन भा? जब पूरा गाँव भैया बना ले, तो सैया के का बनाउब हम? अरे, तू एकदम से पगलाई गए हो, बहि गई हऊ। बहि नाई गई यही माई, हम बियाह ओसे करब चाहे जौन हो जाए, समझो कि नाही? अब्बे तहार बाप अगर सुन ले ना, तो देखा हमार तोहार रहाइश न रहे है, जानू कि नाई? कथक रहाइश ना रहे? अपने मन के भाई हऊ जवन। अरे का भा महतारी बिटिया सुबेर सुबेर महाभारत फाने बाटू, का भा, का बात है? अरे बुढ़ऊ, तू ना जानत बाटा। हाँ। जवन हऊ भिखरिया आवत रहा ना, कहत है ना, वही से प्यार करी, तो वही से बियाह करबाई। अरे तहार मत्था घूम गया का, पगला गई बाटू? एम्मे एकर गलती नोहे, एम्मे तहार गलती है। तोहका हम हरकत रहे, कौनो अनजान लड़के ससुर के घरे में जिन हिले, लेकिन तू नाही, भैया के दोस्त आए, कुछ न करे, उल्टा सीधा कुछ न करे, ला, पटाई लिहस बिटिया के। अब काउ करी बतावा, हमके तो काउ करिया? अरे तो का हम जानत रहे हैं, इनका तो सही से रहे चाहिए, उ पगला नहीं। अब पगला गए हिन इनकरे, लाज शरम नाई बाटे। देखा बाबू, हम बियाह करब भिखरिये चाहे जौन हो जाए, समझा कि नहीं? और हमार बात सुन ला, 2 दिन के अंदर अंदर हम भिखरिये साथ भाग जाब, चाहे तू पुलिस करा, चाहे दरोगा करा, चाहे तू खुद हमरा पीछे पीछे घूमा, हमसे ओसे कोनो मतलब ना, हमके साथे भाग जाब। अरे बिटिया, तू अपन जिंदगी काहे बर्बाद करे चाहत हू है? हम अपन जिंदगी बर्बाद करे ना चाहत हई, हम भिखरिये के साथे जाब तो मतलब जाब। अरे उ भिखारी है, तोहका कहाँ से कमाए उमाए खिया यहाँ बतावा? उ हमें बहुत खुश रखे, चाहे जैसे रखे खुश रखे, हम ओकरे साथे नून पानी खाई बिताई लेब, लेकिन उही के साथे जाब। ए देखा, ए 2 दिन के प्यार बीत ना, अपने महतारी बाप के जिन भुलाई जिया। हाँ, महतारी बाप जिंदगी भी वैसे मेरे साथे ना रही, समझा कि ना, आज है काल ना रही। अरे ऐसे तू आज बोलत हू टिपी टिपी, तोहका नीन्हे से कितना सेहई पके, कितना बड़ा कइ दिया, इतना मोटवाई दिया, इहे दिन देखे बदे। हाँ, तो जिंदगी भर अपने घर कुंवारी ना रखे रहबू, वैसे भी काल के केहू और के साथे भेजबू, ऐसे अच्छा भिखरिये साथे चली जाई। ए, इनका देखा, इनका एक भिखारी भी अपने महतारी बाप से जबान लड़ावत बाटिन। हम कुछ ना जानित, हमार आखिरी और अंतिम फैसला ये है, हम भिखरिये से बियाह करब, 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 चाहे जो हो जाए। अरे तू भिखरिये से बियाह करबू, गाँव देश हमसे कवन मुँह देखउबा, हमार से इज्जत रच्चो न रह जाए। गाँव देश तोहर खर्चा पानी चलावता है कि गाँव देश के जाबू वहाँ बतावत फिरबू कि हमार बेटी भिखरिये से बियाह करती है? अरे का भिखरिये चलावत का हमार से खर्चा पानी? हाँ, चलाओ चाहे ना चलाओ, लेकिन मन सेधू होई वाला है, समझो, उससे बियाह कर, प्यार करी थी, प्यार। अब प्यार ज्यादा करबू ना, हथवा गोड़वा तोड़ के घर में बंद कर दे। बूढ़ा, तू इनका घर में बंद करा, आज से इनका बाहर घूमा बंद। ले जा। चल, नहीं। चल, जा घर में जा। हम ना। जा, जा। हम तो बियाह उहिस करब। तू जात हो कि तहार कपड़ा फारी हम चाहे देबा। जोन उखाड़ ले, जब बियाह उहिस करब, हम भिखारी से। देखित कैसे तोर बियाह होए भिखारी से। हमार पूरा इज्जत माटी मिलवा दे भिखारी से प्यार करे बाटी। आयो रे माँ। चलता ही इनकरे लगे फोन लगाए के कहि देता ही, हम भागे के तैयारी बनाई ले है, तू हमें भगाई ले चला, नाहीं तो हमारे माई बाबू ना हमार बियाह केहू और से करवा दे, इनसे ना करवाई, और हम बियाह केहू और से ना करब, सिर्फ इन्हीं से करे चाहत ही, चाहे दुनिया हर के हर हो जाए, बियाह तो इन्हीं से करब। घंटी जात बा। हेलो, हाँ रानी, बोला। देखा राजा, अपने बारे में, तोहरे बारे में अपने माई बाप से कुल बताई दे, हम तोसे बहुत ज्यादा प्यार करी, तोसे बियाह करे चाहत ही हम। अरे पगलेट, का बहनी बतावे लागू? अब इन्हें बताई का 10 साल बाद बताओ? तोका 50 साल बाद बतावे के रहा, जब बुढ़ा के मर जाई तब। अरे तू मर जाता तो हम जिंदा रह के का बताई फिर? अरे मतलब हमारी कहाई का है, जब 4-5 साल दोनों जने एक दूसरे के अच्छे से जान लेत, कैसे भागे के बा, कब बियाह करे के बा, कहाँ बियाह करे के बा, तब बतावे के रहा। हमें ना जितना तोरे बारे में जाने के रहा, हम कुल जान चुकी है। अब हमें और ज्यादा जाने की जरूरत ना आई बा। का जाने हो हमरे बारे में, बताओ, का जाने हो? इहे जाने तू दिल के बहुत अच्छा है, सच्चा इंसान है, नेक दिल के है और भीख मांगत है और का। हाँ, तो दुनहु टाइम भीख मांगी था, ओकरे बाद तब जौन है संझा के खाए के मिलत है। दुनहु टाइम मांगत है? और का, पूरा दिन भर भीख मांगी थे। कौनो दिक्कत नाहीं न हमें। तू भूखा सोबो ना, तो हम तोरे साथे भूखे सोई जाब। तू नून पानी पीबा ना, हम तोरे साथे नून पानी पी लेब। हमें कौनो दिक्कत नाहीं, कबो शिकवा शिकायत ना करब, लेकिन बियाह राजा हम तुहिन से करब, केहू और से नाहीं। हाँ, तो हमार बतिया ध्यान से सुन ले पहले 1 मिनट, ठीक है? हाँ। शादी जब हमसे कइ लेबू, तब दुनहु जने साथे भीख मांगब, और तुहूँ हमरे साथे भीख मांगे के परे, एको बार मना ना करबू। हाँ, ना मना करब, कौनो दिक्कत ना। जब मान मन से तू भीख मांगे, मेहरारू का बैठ के खाए, हम चलो भीख मांगे तोरे साथे। हाँ, तो गंदा कपड़ा पहने के परे, गंदा साड़ी पहने के परे, तबे सब भीख देइहैं। हाँ, हम गंदा कपड़ो पहिन लेब, गंदा साड़ी पहिन लेब, कहबा फटियो साड़ी पहिन लेब, तोरे साथे भीख मांगब, समझे कि नाही? हाँ, तो ठीक बा, शादी करे के लिए हम तैयार रही। हाँ, तैयार है, तो हमार बात सुना ध्यान से। हाँ। हम भागे के पूरा तैयारी बनाई लेहे बाटी, कपड़ा उपड़ा कुल पैक कइ लेहे बाटी। अब बताओ, बाट्या कहाँ तू? अरे, हम बाटी बड़ा दूर है, जानते हो, हम सुल्तानपुर के आगे अमेठी में बाटी, भीख मांगत ही। अरे, तो फिर हमें भगाए के कैसे ले चलबा? हाँ, तो का अब्बे जरूरी है, तोका तुरंते भगाए ले जाई? अब्बे आज के आज हमें आवा, भगाए के ले चला, समझे कि ना? हमार माई बाबू शादी हमार कहूँ और कइ देत, रह जाबो मुँह ताकत। अरे, तो हम जहाज ना होई जौन आई, तोका उड़ के आई जौन आई भगाए ले जाब, टाइम लागे, ठीक बा? चाहे तू जैसे करा, हम कुछ ना जाने, बस तू हमें आज भगाए के ले चलबो, मतलब ले चलबो, पूरा तैयारी बनाई लेहे बाटी। अब्बे? हाँ, अब्बे। चला ठीक है, अपने दोस्त के भेजत ही हम, हाँ? चला ठीक है, जल्दी से भेजा। अपने दोस्त के तोरे जौन है घरे में पिछवारे भेजत ही, ठीक बा? हाँ, पीछे वाले घरे में बैठू बाटी। हाँ, ठीक बा, तू अपन तैयारी बनाए रहा, जाए तोका लियाई चला आए। ठीक बाटी, ठीक बा। हाँ, हाँ। हाँ, रख। आवा, केहू दिखात नाहीं ना, आवा, जल्दी आवा। बूढ़ा हो। का हुआ है? तू हमेशा कामे धंधा पे ध्यान देतू, कबो हमरे ओरी ध्यान दे देवे करा। हमरा थोड़ मन करथे रोमांटिक करे के। रोमांटिक करे के बड़ा मन करत है बुढ़ाई दाई। अब बिटिया सियान भई बाटे, भिखारी के संगे प्यार करत है, कहूँ भाग पराई न जाए, ओका बदे लड़की उड़की नाहीं देखे तहार मन करत, बड़का है रोमांटिक बनाई। अरे बूढ़ा, तू बिल्कुल चिंता ना करा, आजे जात बाटी हम लड़के देखब, भियाने ओकर बियाह करा देबे, चट मंगनी पट बियाह। ना कहे तू हो काने पर्दा परा रहे तोहरे। ना, ना, हम तुरते जात बाटी, ओकर भी लड़के देखब, चाहे कमात रहा, चाहे धमात रहा, चाहे कुछ नहीं करता है, लेकिन ओकर बियाह तुरंते करा देबे। बाबू है, दीदी ना पता न केकर साथ भाग के गई नहीं देखे। ए, का बात करते हैं? हाँ, एक लड़का रहा है। सही में रे? हाँ, आवा। बिट्टी, ए बिट्टी। अरे मोरे बुढ़ऊ, जौने बाती के डर रहा, उहई होई गवा। अरे बूढ़ा, हम तोहे का बताई, गांव समाज में हम कौन मुंह दिखाऊ, हाँ, कौन मुंह दिखाऊ? केस बाबू, कौन मुंह दिखाबो? ये अपन करियो मुंह दिखाबो ना, कतो जाके फेसियल वेसियल थोड़ी ना करोगे। अरे पगलो, जब गांव समाज वाले के पता चले फलाना बिटिया एक भिखारी के साथे भाग गई, तब हम का करब रे, हाँ? अरे बाबू, पहले ई बात सोचा, सब बड़े बड़े आदमी साथे भागत हन, दीदी भिखारी के साथे भागन, कितना नाम होए, सोचा पहले। वही बात के देख, कतिये बे भिखारी के साथे भागी बे, मान ले अंबानी के साथे भागो तब तो ठीक रहता है, हम आराम से उनकर समधी बन जाए, लेकिन ना, वो भिखारी के साथे भाग गई। हे भगवान, कैसे कैसे लोग हैं ये धरती पे। एक काम कर, तोहन जानते ही जल्दी से घरे से जहर लेके खाई के हम मर जाए, ये धरती पे हम ना रहबे अब। अरे बाबू, सही बात बोला, अब हम काले मुँह से दवाई ले, रुका लेके आओ। ए, भाग। हाँ? मजाक करते, इतना जल्दी थोड़ी मरब हम, हाँ? अच्छा। ए, बूढ़े तोका समझाई देत बाटी, तहरे कुल गलती है, तब तो घर बेटवा के दोस्त आए, रख लिया एक महीने घरे में, देखा, रखे नतीजा लग भाग के बिटिया के। अरे भिखारी जान के हम ओकरे ऊपर तरस खा ले रहे, तब ओकर रख ले रहे। हमका का पता रहा कि इतना बड़ा कांड कई दे, अपने बिटिया लग भाग जाए। बतावा, हमार सोना है, इस बिटिया माटी में मिली गई, माटी में। भिखारी जान के मया आइ गया, उ सरवा के ऊपर घर के बेदी लंका ढाई देस। अब बतावा, हमार बिटिया लग भाग गया, हम बतावा कहाँ जाबे टहरे घूमे, यहाँ बतावा कहाँ जाब? हे बुढ़ऊ, हाँ। जान ले जवन बिगड़ब ना उतने बिगड़ा बाटे। अब कहत ही ना, एक बात सुन ला, इनकर जवन है पढ़ाई लिखाई, घूमब टहरब कुल बंद कराए दे, नाही ते ना वैसे मुँह में करिखे पोत के चली जइहैं। आज के बाद तोर पढ़ाई लिखाई, घूमब टहरब, मोबाइल चलाब कुल बंद। मोबाइल अब एकर छोड़ना, छोड़ना। घंटा बंद है, या बताओ दीदी भाग गई नहीं तो का हम भाग जबै? अरे कवन भरोसा, अपने बड़की बहनी के देखी देखत तहूँ करतब रे, हाँ? अरे बाबू, हम भागब, सही बात है, भागबै, लेकिन का बोले, भिखारी के साथे थोड़ी ना भागब, अंबानी के बेटवा के साथे भागब। देखत हो, देखत हो, अब्बे के हाथ बड़े भागे के बतावा। अब का करी, भागे वाले के रोक सकत है? हाँ, सही कहा। बूढ़ा जान ले, ये धरती पर हम ना रह पाउब, हम जात बाटी फांसी लगा के मर जाए, हमरे पीछे केउ जिन हो जाया। सुना, पहले हमार बात, फांसी जिन लगावा, ओमे बहुत दर्द होए, हम मुसिक दवाई देते हुए खाई ला। नहीं, नहीं, हम मर जाए, हम मर जाए, हमरे पीछे केउ जिन हो जाया। जिन जाता नहीं मरा। आवा जल्दी, बढ़िया बा। आवत ही भैया के तनी देखत हम, हाँ, मेड़े पर से गिरी है, लपट के गिर जाबे। आवा, बैठा। कब्बे से दौड़ावत हा, थक गए। एका बतावा, तोहका उहे भिखरिये मिले रहा प्यार करे खातिर? काहे, ओमेन का दिक्कत बा? इतना बढ़िया हैंडसम लड़के तोहे लगे बैठे बाटे, ये देखत हऊ, आईफोन चलावत है, हमरे पास बुलेट बा, फोर व्हीलर बा, बढ़िया से घर बनाब दुई तल्ला के, हमसे प्यार कइल ने। आवे तो तुमको बताई थी, ठीक है? के आवत बा? हमार ओनही होई वाले प्यार। जैसे पता पाए ना, हम वैसे जान ला भगते ही आवत है, गाड़ी रिजर्व कइ के आए। इतना जल्दी पहुँच गया तू हियाँ? अरे तो भाई, गाड़ी पर्सनल रिजर्व कहे रहे ना। अच्छा। कत्तौ रुकी ना गाड़ी, डायरेक्ट जौन है ले चौराहा पे उतारेस है। ए, तोहार दोस्त हैं? हमार बहुत पक्का दोस्त है ने। ए, तोरे साथे कबो दगाबाजी नाहीं कर सकते हैं? अरे दगाबाजी कबो न करिए, जानता हूँ, हमार ना एकदम पक्का मित्र हैं, हमरे लिए जिए मरे खातिर तैयार रहत हैं। लंगोटिया यार ही इनका। अब जानता हमसे काउ कहता है? काउ कहता है? कहता है, ओसे पगला भिखमंगा जौन है बियाह जिन करा, हम बहुत बड़ बड़वार ही, अमीर आदमी, आईफोन है, चार चक्का बा, बढ़िया चार तल्ला घर बाटे, हमसे बियाह करबू खुश रहबू, ओसे बियाह करबू जिंदगी भर दुखी रहबू। कहो। नाही, स्कूल नाही बोले ही हम। स्कूल नाही बोले है? हाँ। रुको देखी, मैं देखे चप्पलवा गंदा होइ गया। अरे भाग जी, अरे दोस्ती में दगाबाजी सराई करे आई है ना, चुतिया सारे। जाना था ऐसे ऐसे दोस्त बाटेन भाई, तू रच के देर करे होता ना, हमें भगाए ले जाते दूसरे एरिया में। अरे जब तू भगतू तबे भगाए ले जाते ना, ऐसे अपने नहीं चला जाते ना। तो हम भागे बरे तैयारे कहाँ रहे, हम तो खाली तोरे साथे रहब, तोहर साथ ना छोड़ब। एक काम करा जानता हूँ? हाँ। चला दोनों जने जौन है मंदिर में बियाह के ले जाए और जिंदगी में मौज मारा जाए, चला जाए ना हनीमून मनावे स्विट्जरलैंड। अच्छा वो सब छोड़ी, बताओ कुछ खाए हो यहाँ कि नहीं? हम कुछ का, बहुत कुछ खाए ही। खाए पिए हाँ? हाँ। एकदम टंच हाँ? हाँ। चला तो हमें सूजी के लड्डू ले आई। चला। चला ठीक बा। चला, चला जाए। हाँ चला। ओ माई, ए माई बाबू हो। ए, का जानी कवन है, आइ के दुपहरिया में भौं भौं लगाए सोवइ ना देत है। का हुआ रे? माई। कैसन माई? केकर माई? कहाँ के माई? माई, तू हमें ना पहचानता हो? हट, हमार आँख कमजोर होइ गयो बे। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ, कहाँ बाटे हो? ए, का बूढ़ा के है, बहुत रोवत बाटे। ऐसे अपन बिटिया लागत है। धा पागल, केकर बिटिया? हमरे एक्के बिटिया वो घरे में बाटे। बाबू, हम तोहार बिटिया सुमित्रा। अरे बिट्टी, तोहार दिमाग खराब है का? हमरे एक्के बिटिया बा, वो घरे में बा। नाहीं बाबू, हम तोहार बिटिया है सुमित्रा। तू सब हमें भुलाई गया, तोहर सबके याददाश्त कमजोर होइ गई का? अरे ना बिट्टी ना, अगर तू पगला गयू, तू कतौ जाबू अंते, हमरे हियाँ चली आई बाटू। नाहीं बाबू, तू हमार बाप है, हमार महतारी है, ई हमार घर आटे, हमार छोट के बहिनिया है। ए, कैसन महतारी, कैसन घर, कैसन बाप हो? कैसन बाप? ए बूढ़े, हाँ? एक काम करा, घर में जा, ले जाओ, कुछ खाए पिए ले दे, बेचारी जाए। नाहीं बाबू, ऐसे जिन कहा, मैं पहचाने से इनकार जिन करे, तू सब जने चीन्हा था, लेकिन जानबूझ के करता। हाँ, जब तो चीन्हे के रहा, तब तो तू जवन है भाग के गऊ है, अब का रोवत की आई हो? तब तो माई बाबू के प्यार जवन है, तो ओका बेकार लागत रहा है। एक महीना होइ गया सीधे से अन्न तक पेट में नाहीं गए। अरे काहे के कहत रहू नून पानी पिया, नून पानी पी के रहबे त का करे हियाँ भाग के आई हो, उहीं लेके जा अपन कटोरा पटोरा। अरे माई, उ सब का एक बात होते, हमार जो नाहीं ना दिमाग खराब होइ गया, जो ना मैं कुल करे। तब तो भागी उ भिखरिया के साथे, इतना हरकत रहे, जिन जा बिट्टी जिन जा, लेकिन हमार एक नाहीं मानू, कहू बाबू हमार 2 दिन के प्यार है, हम ओकर ना भुलाबे, तो हर तक प्यार भुलाइ गया भाई। का भा, भुलाइ गए हुआ? नाहीं बाबू, हम बहुत गलत फैमिली में जियत रहे। माई बाबू जैसन प्यार दुनिया में केहू नाहीं दे सकत, केहू नाहीं। कौनो मुसीबत से हम सबे उभरे है, तू फिर जवन है चली आओ मुँह में करिखे लगावे। अरे एकदम भाग के गए रहू ना ये घानू है। तोहरे दुनो जने के आगे हाथ जोड़त आई, अब दोबारा जीवन में ऐसन कबो गलती ना करब। तोहरे चलतन में तोहरे छोटकी बहिनी के पढ़ाई लिखाई जौन घूमत रही कुल बंद होइ गवा। अब बुढ़ऊ केतना हमका रोज ताना मारत हैं, तोरे चलती भाग, तोरे चलती भाग, केतना हम सुनत हई। अब हम अपने मन के कुछ न करब, जौन बुढ़ऊ कहीं वही होए। देखा, तोहई भी हमरे घरे में कौनो जगह नाहीं बाटे, जहाँ से आए रहे वहीं लौट चली जा। बाबू, हम कहाँ जाब? तू तो जनता ही बाटे, आज के जमाना कितना खराब बा। हमरे लिए सेफ नाइन, कुल लड़कियन नोच के खाई डले जवान जहील बिटिया के तोरे। जब तू हमार इज्जत बेच खाऊ तब नाहीं है, जब भगुआ भिखरिया के सथवा। बाबू, एक गलती त भगवानो माफ कइ देथिन, तू सब तो इंसान, हमर माई बापा। बाबू, एक गलती माफ कइ दे, दोबारा ऐसे ना करब। सुन ले बिटिया, सुन ला, तोहई भी हमरे घरे के दरवाजा हमेशा हमेशा के लिए बंद बा, तू जा जहाँ से जा। माई, कम से कम तू तो हमार दर्द समझा, तू तो हमार महतारी हऊ। चला देता कहन बुढ़ऊ। ए बूढ़ा, ए, ज्यादा मोह माया जिन देखा, तोरे मोह माया के चक्कर में एकदम हमार इज्जत माटी मिली बाटे। हाँ बाबू, रहे दा। हे, तू के हो? चला निकला हियाँ से। बिट्टी, तो हमका नाहीं पहचानत, हम तोर बहिन हई, बड़की दीदी। बिल्कुल नाहीं पहचानत हई, तोहरे वजह से जानतू ना हम मोबाइल चलाए पाई थी, ना खाए पिए के अच्छे से पाई थी, ना कतौ घूमे जाए पाई थी। हमार पढ़ाई लिखाई कुल बंद हो गई तोहरे वजह से। जा निकला। का लखत हो, जौन तू गुल खिलाए बाटू ना, पूरा समाज पे एफसी का प्रभाव पड़े। सबके बहन बिटिया केहू न केहू के साथे भागी, ओकरे बाद जब इज्जत नोचा जाए, फिर लौट के ही बतावा, वो बाप महतारी कौन मुँह देखाई गाँव में? बाबू, अब तो हम गलती माने के लिए तैयार है, दोबारा ना करब ऐसे गलती। तू कौन सी फालतू बकवास करे, आप भगावन बहन जा, भगा। जा, जा। निकला। उठा, चला घरे में, लखा चला घरे में, चला, चला, चला। चला। जा बिटिया, माई। कुछ नहीं कह सकती, जा। माई, हे माई, तू तो समझा। हमार घर में केउ सुनते ही नाहीं बा।